मजूरियो ना निकले, इतना महंगा खरीद ले हम, कहाँ बते बड़े परेशान हैं। अरे भैया, कहाँ से कर हो? बेकार नहीं करे आवत है। अरे भैया, गोभीवा तुम हियाँ तुड़ावत हो, ये चोथरा गोभी, इससे बड़े बड़े तो जो खरीदे रहे, चलो हमरे में काटो ना कहीं ना यार। ये सब बात ना करो, इतना महंगा खरीद ली ना, देखो कितने लगावा है। तो लेबर तो लगाए हो, हमरे जौन खरीद के छोड़ आए, चलो हमरे गोभीवा साफ करवाए दो भाई। परेशान ना, फुलियान जाते कटवाए दिया है और तू परेशान ना, तुम्हारा कटवाए दे। अरे तो कब कटवाई यार, जब 10-15 दिन गेहूं के सीजन खत्म हो जाए, तब तुम जो कटवावे, तब का करबो? अरे परेशान काहे होते, तो कटवा ले, बस थोड़ा ये सब निपटवाए दी, तू मारे एकदम परेशान करे हो। जब फुलियाई जी तब वो को काट रही है यार, तुम बेवकूफ बनावत हो। अरे फुलियाई जाए, बस दाना निकाल के बेच डाले, पैसा तेरे पास आ जाए। दाना निकली है। ना हड़बड़ाए ना हो, कटवाए भी भाई, लेबर जो 10-15 ठो लगाए हैं, ये सब निपटाए दे तभी जाइबा। अब ऐसे ना जाए भाई, भाई। ऐसे ना जाए पियो। हाँ। तो महंगा होता तो तू काट ले, तू सब एक तरफ से सस्ता होएगा तो काहे नहीं काटा तू का? जो इधर सुनो, जब फुलियाएगा है वहाँ, वो मदाना निकाल आएगा है, दाना बेच के पैसा तेरे पास आए जाए। तुम पैसा लाओ का काटो या ना काटो, पैसा लाओ। अभी पैसा ना, ये हाथ ना लगा, दूरे रहा हमसे। अब तुमका जूता से मारी, बताई दिया तुम सही से रहे हो। हाँ, कहीं तो पैसा तुमका दे दे भाई। तो पैसा लाओ तुम, तो वो काटा करे तुम। अरे पैसा देबे ना, कब बेच डरबे तभी पैसा देबे। तो पहले लदवा लेके जाओ तुझसे, हाँ? अरे लेके जाई जाओ, तुम्हारे गुस्सा में जाते, यूं गुस्सा दिखाऊं, वो गुस्सा दिखाऊं। यार, कभी हमरे कटवा काट ले। कहाँ है, जा, फिर भागो यार। 200 रुपया को, 200 रुपया को इधर सुनो, ये क्या है? इधर सुनो, इनका पहले हमरे गोभी खरीद चुके हैं, हाँ। 10,000 रुपया दिया। पहले हमरे गोभी चले कटवा दे भैया, काटे उठे, समझ रुको। खरीदा हम है। अरे तो हमरे गोभी काटो, चलो, गेहूं हटो, मैं रुक जाओ। 10,000 रुपया, 10,000 रुपया बीघा खरीदे हो। हाँ, खरीदा है। तो चलो, उनका काट लो, हमरा पैसा दो, उसके बाद आप उनका खरीदो, चाहे जो करो। चलो, पहले हमार बात सुन लो, पहले इका ले जी बता, तुम्हारा लादब। वो हमरे गेहूं बोवे का देर हो रहा है, खेत फंसाए पड़े यार, अब मैं जूता से मारी, दिमाग ना खराब करे, हमरे बताई दिया। झूठ ना करा, बहुत हो गया तुम्हारा अरे यार, इधर बात करो यार, का यार? इधर सुन, इधर सुन, इधर सुन, हाँ। हाथ ना लगा, हाँ, दूर दूर से बात करो। बताओ। पहले ये ला बिकाए जाए तो तुम्हारा लादे जेबे। पहले मोबाइल ला तो पता है। मोबाइल कहाँ है? एक नंबर मिला के देना। बताओ, हाँ। चलो मोबाइल लगा के बतियाए, खाली लेके भागे हो ना। चलो गोभी काटे या ना काटे, मोबाइलिया पाई गए ना, अब मोबाइलिया लेके चलो, बीघा बेचा, 20,000 गोभी खरीदना, 50,000 का मोबाइल है। जाए तो खेत जोताई के अपने गेहूं बोवाई देबे आज। ए, वो तो मोबाइल नहीं है। तो बात करे खाती थी ना कि मोबाइल लेके भागा। ऐसा है, सुनो हमारी बात। हाँ, बताओ। पहले 20,000 रुपया हमरे का दे दो। हाँ, हाँ। उसके बाद में तुम अपना मोबाइल ले जाओ। तो मोबाइल तुम लेके भागे कहाँ थे तुमको? मोबाइल भागे सो, हमरे खेत खरीदे, गोभी के लिए खेत फंसा पड़ा है, लेबे। अब्बे एक तो मुद्दा कह दी, बताया दी तुमको। चलना कह दी। हाँ, तो फैसला हो गया। हाँ, बुला, तुमको बुलावे क्या बुलाई? अरे बुलाई थे नबी। हाँ, तो बुलाओ। अब फोन कर रही थी। हाँ, फोन कर, फोन कर, फोन कर। हाँ, हेलो, अरे प्रधान जी, अरे यहाँ पे आ जाओ, एक फैसला हमरे इतनी करवाई दो। हाँ? अरे गोभी खरीद सा साला, गोभी छोड़ भागत है। हाँ। तुमका उछला कहीं डर बताई दी, जब तुमका अब एक के घुसा अब मत एक के टोने मार डाला तुमका। एक के घुसा तो मत। बताई दी। का बा भैया, का बा? जैसे प्रधान जी हमार मोबाइल मांगिन, हाँ। कि बात करबे तो के मोबाइल वाले के भाग गए। ई कोनो बात बा? के किसके दे मोबाइल यार? तो तू मिल गया, अगर तुम के भैया बात करके तो कह दिन मैं कौन सी? नहीं तो ऐसे तो कोई दे नहीं, कोई मामला तो जरूर है। प्रधान जी कौन है वाला? बहुत चोर आदमी देखा था। प्रधान जी, देखो, हमरे 2 बीघा रहे गोभी बैठाए रहे। गोभी 2 बीघा बैठाए रहे, 20,000 रुपये खरीदिन। आज गोभी सस्ती हो गई, हमरे गोभी नाहीं का हो गया, तभी तो गेहूं बोई पे। अब बता, पिछड़ा था, कितना पिछड़ा जाता, बताओ, इनके चक्कर में अपने गेहूं ना बोई का? वो बोई। अब साफ बताओ कि सुनो, सस्ता होएगा तो हमरा पैसा नहीं देत, काट गोभी नहीं काटे आवत है, और जब महंगा रहा तो बस चपर चपर काट लेती, तब तो हमका बढ़ाए के पैसा नहीं देती। पहले हमका पैसा दे दो, के बाद में फैसला करें। दिया है भैया। कितना पैसा दियो? 10,000 दिया प्रधान जी। अच्छा, ये बताओ, 20,000 रुपया। अब गोभी अरे, झूठ बोल के बाबा रहा है हमारा बाबा। सुनो इधर यार। झूठन के बात माने तो। हाँ जी, बात सुनो हमारे, कोई भाई भाई हम ना हुई, ठीक है? वो हमरे को आए रहा गोभी ले हमरे खेतों में। हमारे से पूछो ही कि जो अपन गोभी लदाओ यार, जल्दी लिख वो लदवाए दे, इनका पैसा दे दो, भाई, मामला तो शांत करवाओ तो पहले। प्रधान जी सुनो, अगर ये 2 बीघा 20,000 के खरीदी ना तो 50,000 हमका कैसे दे दे? तो पहले बयाना ना खाई लिए हो। तो बयाना 20,000 काल, 20,000 कल खाई। तो का, इनका नहीं पता है। झूठ बोला तू। अरे भैया, जब अब एडवांस में 50,000 दे है। एडवांस में काहे दे तो काहे मैं बयाना ही तो दे दो, 5-6 हजार रुपया बयाना। दी ना तुमका। ये 1,000 रुपया दी नहीं। तो 1,000 दी ना मन। ना, हम आई के काट लो, दो चार दिन। अब भाव गिर गवा, 100 रुपया ना कुंटल बिका लो, हमको भी नहीं काटा था अभी। अरे प्रधान जी, तुम नहीं जानत हो। रोजगारी आदमी तो बेईमान होते हैं, हैं? अभी काश्तकार आदमी मर जाए के रह जी, कोई मर के खेतानी में है, का का कह के ओकरी से यार, ऐसा करो कि पैसा इका 19,000 रुपया दे दो। अरे आजकल डिजिटल जमाना होइगा, हम तुरंत फोन से पैसा आ जाता है। ठीक है, अरे अंगूठा ठीक है भैया। पढ़े लिखे हैं ना, वो बतावा थे कि वो आएगा खाली देखो प्रधान जी, सुनो। झूठ बोला था इनका, हम पैसा पूरा दे दीन। फैसला कराई दो, ओके बाद में हम इनका मोबाइल देंगे, 50,000। चलो, साच साच बात है, हम बताई दी। हाँ, बताओ। अब 1,000 रुपया इनका दिए हो। हाँ। अब साच बात बोलो। हाँ, साच बताए प्रधान जी। 1,000 दिए हो। हाँ। 9,000 इनका और दे दो। हाँ। और 10,000 तुमका माफ हो, 10,000 के इनका हो गए, तू गम खाई लो। ए प्रधान जी, बताओ भाई, महंगा हो जाए, महंगा बेच, ठीक है, महंगा हो जाए तो ये चौदह हमका देती बढ़ाई पैसा। क्या बात है यार, इनका बस तमाचे, तमाचे मार के। प्रधान जी, देखो, पूरा घाटा लाग, मैं 1 रुपया नहीं कमावा प्रधान। यार, रंडी मंडी के कोनो ठिकाना नहीं होत है, ठीक है? और ये कहाँ से जमीन आसमान पकड़ लेते हैं, ठीक है? हाँ, ठीक। तो यूं करो कि कुछ गम तुहू खाई जाओ और इन्हों गम खाई जाओ, जान लो कि नाई पैदा भवा उतना, कि नाई उतना नफा कमावा। चलो। जब उछाई लो, ये गाँव घर तो तुम्हारा जानत नहीं है। नहीं जानत है प्रधान जी। तो हमरे पड़ोसी हो तो हम का बताई यार, न तो लेके चला जी तो लोग के अइबो न करे। वही तो प्रधान जी। ऐसा करो भैया, हाँ। ये मोबाइल जौन है, काल आयो तो इनका पैसा 9,000 दे दियो। हाँ। और मोबाइल ले लियो अपन। ठीक। ठीक है? ठीक। अब अत्ते में मामला, अब लड़ाई झगड़ा न कियो। ठीक, ठीक। कल हमरे आवा तो गोभी काटे। हाँ, कल अइबे। अब वो कल ना कटिए तो हम गोभी जुताई देबो। बता दो, बात पक्की कर लो, हाँ? हाँ, बात पक्की। और ये काहे तो गोहूँ बोए के इनका। ठीक, ठीक, ठीक? ठीक। गोहूँ, चना, मसूर जौन बोए के, ये बोए ले हैं। हाँ। और इनका अत्ता ख्याल रखो कि सवेरे 9 बजे आ जाओ। ठीक, ठीक। हाँ, मुँह झटकता आ जाओ जैसे 4 बजे। ठीक है, ठीक है, अच्छा, सोइबो न करो, पछला रहे बाबू। हाँ, चलो, ठीक है। ठीक। तो तू अपन जाओ, गोभी इनका भरवाई दो। चलो, गोभी भरवाई। तो भरवाओ इनका गोभी।